जीजी खा, तोहरे खातिर स्पेशल मंगाया बाटन चाउमीनिया, खाओ। नूडल्स का कहथिन जीजी, बड़ा नीक लागत बाटे तुहे, ई के नाते मंगाई दिया बाटन, कहन हमार बड़की जीजी खाई लिया, खाए। अच्छा, तो अपना अकेले अकेले पानी पूरी खाओ, आ हम खातिर मैगी मंगाई दिया बाटू नाई? अजरिया जाए बड़की जीजी, तू आयु, पनिया पुड़िया खाए के बाटे ना, एका खतम करा, फिर पनिया पुड़िया मंगाई दीत बाटे, जानियो। मने हमरे बहिन के मंगनी भा बाटे, मंगनी। खुशी के बात त रहबा करी, वह बहुत बड़े घर में भा बाटे ओकर छेकैया। हे बड़की जीजी, हम माने रहन, माने कि हमरे बहिन के छेका होइ जाई, त तुहे आ दखिनाही के लइके जाब घूमे। आ देखा बड़की जीजी, होइ गई नाते तुहे लइके आए बाटे। अच्छा, अच्छा, ठीक बाटे ललका जीजी, ठीक बाटे, कउनो बात नाई। लइके आए बाटे त खवावा पियावा वापस। अजरिया जाए दखिनाही, बुढ़िया नाई देखात हई, आ नाही गुटुला बहिनी देखात हई, कहाँ हई दुई कई दुनो जनी? आय, कहाँ गए बाटी लूटई दादा? तुहे नाई मालूम, नाई मालूम, वो बूढ़ा हुए बूढ़ा, जानत नाई हो। जब उन्हें संगरी लइके अइबू, त टुघड़े टुघड़े यहाँ है, वहाँ ऐसा करी है, वहाँ। जवानन का बात अलग रहत है, अब बूढ़ पुरनिया का बात अलग रहत है। ललका जीजी, तू नाई समझबू, काहे कि धीरे धीरे तुहू वही सीमा पर जात है। हाँ, हाँ, तुही तो जवान है नानी, तुही तो जवान है, बाकी हमरे तो पुरनिया होइगा बाटेन ना। अरे बड़की जीजी, ऐसन कउनो बात नाई बाटे, उ तो हमरे मुँह से फिसिल गए, फिसिल, हमार जबान फिसिल गए। अच्छा ठीक बाटे, ठीक, हंसी मजाक बहुत होइगा, अब खाए खाई लियो, जानियो, खाए खाई लियो, बूढ़ा उ तो वहीं ही हुआ रे। अरे तो आवत होइहैं तो आवै दियो, वनहु खाई लिहैं वड़ा पाव चाउमीन जौन मना कही तवन। हाँ ठीक बाटे, ठीक, जौन अगवा बाटे, तन तू पहिले खतम करा, तुहे तो अभी एक प्लेट पनिया पुड़िया खाए के बाटे ना, वड़ा पौवा खतम कइ दिया, फिर ओके बाद पनिया पुड़िया खाई लियो, ठीक है? ठीक है हमार प्यारी ललका जीजी। अच्छा, अच्छा, मस्का लगान तो तू नंबर 1 हइया हयू। अब ठीक बाटे, जौन कहे के रहा तुहे कह डारिउ कह, अब चुपाई मारी के तू ठूस लियो, ठूस जानियो। लड़कनन के कहन लई लियो संगरी तो नाई लिही, कहीं पढ़े जाएगा लड़कनन के। अब अपने दाई दिया खाओ। आ का एक ठो वड़ा पाव खाती, चाउमीन खाती, लड़कन का पढ़ाई नुकसान करवावे। आय, अउतिन मिठाइया खातिन, इहे कुल खातिन आपन, ऐसे बढ़िया घरे बानी के लइके चल जावा जाई, खाई लिहे वहीं। सही तो कहत हई, दखिनहिया, सही तो कहत हई, लड़कन का पढ़ाई कौन जरूरी है नुकसान करवावे का, पैक कराई लियो, पैक। लइ जाके दइ दिहा लड़कन के, लड़के खाई लिहे आपन। हाँ, चाहे यहाँ खाए, चाहे वहाँ खाए, बतिया तो बराबर है बाटे। ए मोटकी, मोटकी, हम आई गयन, आई गयन मोटकी, हमें छोड़ छाड़ के त भागी आई रहे ना। देख तोर परसवा ले आयन, परसवा, वही जौन छोड़ के भागी आई रही, जौन मोबाइल सोबाइल हम रखे आई ना, मोटका दरो हेराई जात, हेराए आज, जानियो, कहा त हमार नजरिया परी गया, परी, उठाए लाया। अजरिया जाए सासू अम्मा, लई आयु तो लई आयु, आ कौनो जरूरी बाटे सुनइबू तब? हाँ, हाँ, मोटका दरो, तू हमार खबर तारीफी नहीं करबू, ऐसे बढ़िया ना लौटन तो नीक रहत, कौनो उठा उठा लइके जाता है। हाँ? राम दे मटकाऊ, ई जौन हंसित बाटे, हंसित ना, यका देख के तू अपने आप का लकी फील कराओ, लकी। ना ते समय जब हमरे गुस्सा लाग बता, तोहर मूड़ फोड़ दिया तन, जानियो। लेकिन ई हुए बाजार, यहाँ ही ढेर कुल मनई, त हम यहाँ कुछ बोले नहीं चाहित है। जानत बाटियो, भीड़ भड़क्का में हम नहीं बोले चाहित है ढेर। अगर तू हमसे जुबान लड़ाइबू ना, त जान ही जाई, जान घरे लई जाके पटक पटक मारब। चल अब खा, खा। अजा हमार सासू अम्मा, यही के नाते तुहे नहीं बतावत रहन, यही के नाते ही बड़की जिज्जी के लागे, जौन तुहे संगरी लइके चली आई। हाँ, हाँ नानी, अकेले अकेले मौज मारे चाहत रही हूँ ना, अकेले अकेले मौज मारे चाहत रही हूँ। भतार काटौलुआ, हमरे आवे से तोहरे लोगन का मौज मस्ती जौन है किरकिरा होई गया, किरकिरा, जानियो। हाँ? अजा रे अम्मा, भुलाई गए, भुलाई, काई की भीड़ भड़क्का वाला जगह हुआ है। आ बाजार हुआ, बाजार, यह तो न लड़ भौजी लोगन से। जहाँ जात ही तहाँ तोहरे लोग शुरू रहत ही शुरू, जैसे बिलारा बिलारा लड़े, वैसे तोहरे लोग लड़त रहत ही आपस में। अब देखा, बिलरवन खतन लड़ऊ ना तोहरे लोग, लड़ऊ ना, ना तो हम अब यहाँ से चली जाब उल्टे गोड़े, भागी जाब, भागी। हाँ, नहीं ता। नहीं गुठला बहिनी, नहीं आओ, हमन के लगे बैठा बाबा। काहे वहाँ ठाड़ बाटू दादा तू? ए हमार गुठली बिटियावा, तहूँ हाय रे, तहूँ टेंशन लिए लागत है ये। जानत है, हम तोर महतारी हुई, त जवन ते कहबे तउने भर करबे। ई जौन अभी बोलत रहन, मजाक करत रहन, मजाक, जाने। हम देखात बाटे त मजाक करत रहे कि का करत रहे? चिपाई मार के अब खाई ले, जिलेबिया खाई ले। अजा रे हमार गुठली बिटियावा, ये नरन के देखत है, कौनो चाउमीन खात है, त कौनो वड़ा पाव खात है, आ त कौनो पानी पूरी खात है। हम मीठ मीठ जिलेबी पकड़ाई दे हई, हम नाई खाब जिलेबी उलेबी, हाँ नहीं, त इनका लोगन के मुंह पे फेंका बे अब्बा। अच्छा ठीक है सासू अम्मा, जिलेबिया ना खाए को है, त हे लावा हम मई दियो, आ तोहरे दुनो जनी वहीं से लई लियो, लई जौन लिए का हुआ है, ठीक है? देख दीदी देख, हमन के घर अकेले छोड़ छोड़, यानी कई लोग आए आए मौज काटत ही मौज। हाँ, मुँह देखित बाटे, अनहर नाई है नानहर, मने देखत है केतना मेर मेर चीज खात है, केतना मेर मेर दादा। अरे हमार दादा, अरे हमार दादा, हे मुनि राम हमार दादा, कहाँ है यो, कहाँ है यो? देखो दुई अखी आई हुआ था, अपने आँखी से देखा। हजरिया जाई दीदी, मुनि राम आई जइहें तो वनहु पतोहिए वाली करिहें, मेहररुए वाली करिहें, आपन हमन वाली करिहें रे, उनके लिए बिटिया वे कउनो मायने नहीं रखत ही, कउनो मायने नहीं रखत ही। हमरे उनके लिए धूर बराबर बाटेन धूर, आ मोटकी ललकी दखिनहिया सोना हुए सोना, जानियो। का रे ललकी दखिनहिया, चंपा बसंती त नाई लाई का हमरे नीक किहन नाई? और नाई त का हमार बड़की जीजी, और नाई त का, तुहू बाटी वन्हन के लाई के हमरे अपन मजा किरकिरा थोड़ी ना करे चाहत रहन, खुद एक जनी के लाई के हमन के मजा किरकिरा होई गा बाटा। जाना थी बड़की जीजी, अगर वन्हरे दुनो आई जाती ना तो हमरे ना कुछ खाए पौतन और ना पिए पौतन, जानत नाई आई वन्हरे कौने मेर का हई। आ का करे के बाटे, चलो नीके बाटे नाई आई। कही तहा ललका जीजी, बूढ़ो के लाई के हमरे बहुत बड़ा गलती कई दिहन। हाँ, ना कहूँ नीक के बैठ के खाए पइबे, आ ना पी पइबे, जानत नाई बाटिउ। ये ना खइहे, ना पीहे, चुपाई मारी के, खाली बकर, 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 बकर घरा के जैसे करे रहती, वैसे इहू करिहे। का फुसुर फुसुर बतुआत हो रे? का बतुआत हो? अरे हमहू सुनी ऐसन बतुआओ, जानिया, अगर अड़वे अड़ हमार बुराई करत होबू ना, तो जानी जाई, जाने तोहरे लोगनी के हम खैर नाई, खैर नाई, मजा चखइबे अच्छे से। जा हमार सास, तू सास नाई, सासत हुअत रही, राम दे, तू परेशान कइके फैग दियबू, जानियो? ए हमार सासू अम्मा, सही कहा बाटे, सही कहा बाटे, चंपा बसंतिया बिल्कुल तोहरे गा बाटिन तोहरे पे, जानियो? जैसे तू बाटियो, वैसे तोहर धियालुआ गए, धियालुआ गए। अजरे जा हमार भौजाई, हम तो नाई है ना अपने दीदी घतन। सही कही बहिनी, तोहरे बादे, तोहरे बादे, बाकी तोहर माई, तोहरे बहिन लोग एक जैसी बाटी, एक जैसी। यानी के लोगन के ना करना, ना धरना, खाली मूड़ पटक के मरना, उहे वाली बाटे। ना कुछ करे के पड़े, और ना धरे के पड़े, खाली बैठे बैठे थरिया मिली जाए, बस पेट भरी जाए खाई के। खाई पी के होई जाए किनारे, ना केहू से मर, ना केहू से मतलब। वाह, वाह, का बेइज्जती हुअत बाटे। आ हमार अम्मा दाची दूरे ताकत हई, खाली ताकत। मने ये गिद्ध हुआ गिद्ध, यानी के आगे कुछ होई जाई या कुछ बोलिहे नाई। आ का बताई, इतना बेइज्जती जो हमार होई जात हमार, तो हम भागी जातन कुल छोड़ छाड़ के। लेकिन हमार अम्मा बेशरम ही बेशरम, कैसे ठाड़ होई का और दाची दूरे हई देखा। सही बात बाटे दीदी, सही बात बाटे, ये हमहू करतेन जानियो। हे मोटकी, मानित बाटे हम गलत करी थे तो बोल सकत है, लेकिन यह ना बोली तो पब्लिक एरिया हुई ना, यह ना बोले, घरे चल के बोले। दारू पी के अपना डुडवइहे, आ लगइहे इल्जाम हमन पे। देखा थी बड़की जीजी, हमरे शुरुआत किहे हैं, हमरे त कुछ नाई बोली त कि नाई। हे हमार बड़की जीजी, हम त कहित बाटई ना, चुपाई मार मार आपन खतम करो, जौन लिहे बाटी खाए खाए। आ जानत नाई, ये बूढ़ा चक्कर में परबू त साझ होई जाई ही साझ, ना कुछ खाए के नसीब होई, ना पिए के, फैके का परी, फैके का कुल। ठीक बाटई, ठीक, तोहरो खा, हमहू खाई था, ठीक है? हाँ हमार बड़की जीजी, ठीक है। हे, हे, तनी कस के बोला रे, कस के बोला, हमहू सुनी, काहे तोहरे चुप्पे चुप्पे बोल ढारत है हो, अड़वे आड़, हैं? तोहरे लोग अड़वे आड़ कौन मुचकी मारत है कि हमें पते नहीं चलत है। चलिए जाए बड़की जीजी, बुढ़िया त पीछा नहीं छोड़े वाली है, का करी हम? हाँ बड़की जीजी, राम दे, हमहू कहित बाटे, ई बुढ़िया ना पीछा नहीं छोड़े वाली बाटी हमार। हाँ, का करे के बाटे, चुपाई मार मार तोहरे लोग करव जौन करत ही, खाई लियो, खाए, ठीक है? अरे मोटकी पतोहिया, ना हमें खातिर पनिया पुड़िया खरीदे, ना ओड़वे पौआ खरीदे, आ जौन खात हेते उहो नाई खरीदे। यह जिलेबी हम पकड़े बाटेन, हमार पहिले सोचबो तनहरे रे कि आपन सोचबो आपन? अरे हमरो बारे में खर ख्याल कइ लियो तनिक। हे मोटकी पतोहिया, कही तो बाटे दई दे खाई के, दई दे जल्दी से, ठीक है? दई दे हमहू के खाई ली। अच्छा हमार सासू अम्मा, तुहे खाई के बाटे तो दुकनिया खरीद के खाबू कि हमन से मंगबू? अपने अगवा वाला दई दी का तुहे उठाए उठाए? खरीद लियो, खरीद लियो, ललका जीजी पैसवा दी है, तू खरीद लियो जौन खरीदे को हुआ। हाँ, हाँ, नानी, काहे ना खरीदब? अपने अगवा वाले दई देबू तो छोट होई जाबू, छोट का? हाँ? आ खरीद ली तो बाटा खरीद लियो, लेकिन याद रखियो, अपने बिटियावन खरती लिया बाय। अजरिए जाए, जितना तू खाए पाओ उतना ले लियो, जाओ, तुमसे क्यों जीत नहीं पाई बाती माँ। ठीक बाटे रे ललकी दखिनहिया, जितना चाही उतना हम लई ली तो बाटा, पैसा भरक ना भुलायो। हाँ, ऊपर से हम पैसा नहीं देब, 1 रुपया नहीं लेके आए हैं, एक फूटी कौड़ी। ले लो दादा, ले लो, ललका जीजी नहीं दी है तो हम दई देब हम। ए अम्मा, कोनो जरूरी नहीं बाटे, खाली अपना खरीद, अपना खरीद, अपना खरती, हम खरती जाने, कोनो जरूरी नहीं बाटे चंपा, आ बसंती दीदी खरती खरीदबे तबे चली। देख मोटकी पतोहिया, लियबे तो हम कुलिन खरती लियबे, आ पैसा दिया खोई तो ललकी कह दे दई दी पैसा, नहीं तो ही मारी हम पकड़ी के और का दुकानदारवा। कह दिया, कह दिया, या बड़की जीजी, कह दिया, लई लिए, जान लिए, कोई दादा लई लिए। हाँ, दई दे पैसा, और का। मने ये ना हूँ, हाँ, यही जात जनई है, हमार बेइज्जती करवाई है। ठीक बाटे, ठीक बताई दी है। ले ले सासू अम्मा, ले लियो, चाहे अपना खरती ले लियो, चाहे अपने बिटिया खरती ले लियो, ले लियो दादा, दिमाग ना खाओ। लेकिन जतना लिया पैसा लायक हमन बताई दियो कि इतना भा बाटे, तो हमार दखिनही ललका दई दी है। ठीक है रे पतोहिया, ठीक है, जवन मन कही तवन लिया भाई, ठीक है।